कहो बूढ़ा, आज नाश्ता पानी नाहीं मिली का? का बताई तुहे बनवारी के बप्पा, का बताई हम तुहे? हम्मर कुदई अब खाना पानी नाहीं मिलत बाटे हम्मर टाइम टू टाइम, तो हम तुहे का बताई कि तुहे दीहे कि नाहीं दीहे? अरे अइसन अइसन पतोह हम सोचे रहन लइले आइब अपने घर में कि हमार घर उजियार होइ जाई। आय, कउनो चीज कमी बाय हमरे घर में, लेकिन नाहीं, पलर पलर दूनो तीनों सूतत बाटी। अरे सूरज भगवान कपारे पाई गए बाटी, लेकिन ना सोचत ही उठ के चली, कुछ नाहीं तो अरे सास ससुर का कुछ खाना में पानी दे दी, कुछ नाश्ते पानी दे दी, लेकिन नाहीं, उन्हें ऐसे में ठास से सूतत ही जैसे लागत है कि हमरे लोग तो हइये नाहीं है, मरी गई बाटी। अरे तो तू ही कहि दियो बूढ़ा, हाथ गोड़ हिलाई लिया करो। सातों दिन तो अनहिन करैलिन, जब एक दिन तू हाथ गोड़ हिलाई दियो तो होला तनी भर चिमुरा टूटी जाए। हाँ, हाँ, काहे नहीं? तू अपने पतोहे के अलावा हमार कब सोचा? आय? अरे सोचे होते तो आज जैसे हम अपने ही घर में हम ऐसे हमार कउनो वैल्यू नाहीं रहि गवा बाटे। ये तो कउनो गलत कहेन है, नाहीं करती वनहन सातों दिन, आय? नाहीं करती, बताओ तू नाहीं करती? करैनी वनहिन हरदम, तो एक दिन तू कहि दियो, काहे ऐसे दिन और रात करकच नीक लागला बूढ़ा, आय? अरे तुहू बुढ़ाई जाती बाटिउ, बुढ़ाई का बुढ़ाई गई बाटिउ, ई नाई सोचत बाटिउ, गाँव गिराव वाले काव कहिहैं, आय? जब यह उमर में तू झगड़ा करबू अपने पतोहन से। अच्छा, गउँवा वाले ई नाई सोचिहैं नहीं कि हमार पतोहिया कउन मेर बाटे। ओहो, तोहरे तो मुँहे लागब बेकार है भाई। अरे ये बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया, कहाँ बाटी कुल ए बड़की पतोहिया? नहीं, नहीं, बोलाई लियो, बोलाई लियो, अगर कउनो आ जाए तो हमार नाम बदल लियो तू, हाँ। तू ऐसे कहेन है बोले बूढ़ा, तू चुप रहो ना। ए पतोहा, पतोहिया, लागत है आज नकिया कटाई दीहैं का। का भा बाऊ, का बोलावत बाटे हो? अरे पतोहा कहित बाटी, जाओ तनी खाए पिए के लई आओ कुछु। अरे मने ऐसे अब बीती, 9 बज गए बाटे, खाए पिए कुछ नाश्ता पानी, खाना भोजन कुछ मिलता ही नाई बाटे। ये बताओ मोटकी रे, ते कहाँ जात बाटे हैं इतना सज धज के? जाइत है अपने नैहरे अम्मा। अरे हमार मैया, कैसे पूछी बा तू, हैं? कैसे पूछी बा, कैसे पूछ के तू जात बाटू? हमसे को नहीं पूछे? अब ये में का पूछे वाली बात बा? हमरे अम्मा के तबीयत खराब बाटे तो जाइत बाटी अपने अम्मा से मिले। अब ये हम कौनो पूछी, हम जानित है अब पूछब अम्मा तो तू कहबू नाही, नाही जाए के बाटे। तो यसे अच्छा हम तैयार होइ गए बाटी, हमरे नैहरे जाए में बाधा ना डालो, हमें जाए दियो। ए बाऊ, आ तू जा तनी छोटको के चाहे मझिलको गोहराई लियो, आ उनके लोग कुछ बनाई दिया। उज्जर उज्जर साड़ी पहिरे ही लाल लाल, अब वहीं दाग साग लग जाए कि नहीं, तो जा उनके लोग के बुलाई लो, नाश्ता पानी बनाई दे, दई वही दिए। हाँ, हम जाइत बाटी, झिनकू बप्पा तैयार होइ गए बाटे, उन्हीं संघरिया जाबे। अच्छा, ठीक बा, ठीक बा, जाओ, झिनकुआ जाई? हाँ, उहो कहत बा जाए के, तो हम कहन ना जा, तो कहत है ना जाबे, स्कूलिया हमारी छुट्टी बाटे 2 दिन के, तो हम जाबे। हाँ, तब लिहे जाओ ना, यही रोई गाई तो कैसे यह रही नाई पाई। हाँ, लिहे जाओ। नाही, झिनकुआ नाई जाई, हाँ, नहीं, झिनकुआ हमरे साथे रह लियाला, झिनकुआ नाई जाई। आ तुहू कहूँ नाई जाबू, हाँ, हमार बिटिया आवत बाय 2 दिन में, तू वहीं रहबू तो के ओकर सेवा पानी करी, आय? ठीक बा, तोहरे लोग बतिया, हम जाई तनी देखी उनके लोग कहाँ बाटी, उनके लोग से कुछ कही खाए पिए बनावे भाई। जानत ही अम्मा, जैसे तू कहा ही ना कि हमार बिटिया आवत बाटी सेवा पानी करे खातिर, रुक जा, भगवान कसम कहि दीत बाटी, देहिया भरे पूरा खलबली मच जाला, एकदम आग लग जाला हमरे। हाँ, मने तोहार बिटिया, बिटिया हमरे लोग केहू बिटिया नाई होई, मने आय। बहुत दिन से मना कहत है, जब जब ई बतिया कहा ले, बहुत दिन से सपरित है, तोहार मुँह तोड़ जवाब दई दी, दई दी, लेकिन भगवान कसम खुद के रोक लीत बाटी। सोचित है कि पूरा गाँव में अब थू थू होई जाई, लेकिन इही नाते कुछ कहित नाई है, लेकिन जियरा जारी दियलू तबे कहिला हम। हाँ, आहे और तोहरे मने कवन घूस बा हमरे खट्टी? जवन जवन कूट कूट धरे बाटू हमरे खट्टी कुल निकाल दियो आज तू। आज निकाल दियो कुल तू, हाँ। आज हम ही बैठित बाटी, ही बैठित बाटी हम, अब सुनब पूरा बतिया, हाँ। तू सुना काव कही जा रहे हो तू, तू हमें काव काव तोहरे मन में हमरे प्रति बाय। काव तू सुने चाहत हो, काव तू सुने चाहत बाटी, बताई दियो हमें। हाँ, आज हम जवन नाई तवन कहि देबी। हाँ, बताओ, हमरे अम्मा के तबीयत खराब बा, और ये बूढ़ा खाए पी के तंदुरुस्त रहे नी, तब कही है, नहीं हमार सेवा करो, हमार पानी करो। अरे आग लगा इसे सेवा पानी में, हमार अम्मा के तबीयत खराब बा, जाई था मिले। और ये बूढ़ा कैसन रोकत ही, देखो हमारे बिटिया आवत बाटी ना जायू। ज्यादा हम बिरायू भर ना, ई बात समझ लियो, हाँ, बिरायू भर ना, नहीं तो हम पूरा मुँह पकड़ के ऐंठ दिया भाई। बूढ़ा नहीं के चले तो दम बाय नहीं आए बाटी हमारे मुँह ऐंठे। आवो, ऐंठा हो, ऐंठा आवो। ओहो, मोटकऊ नहीं के, तोहार माई दादा हाथ गोड़ जोड़ जोड़ के हमरे बेटा शादी कराई रहीन है। हाँ, नहीं तो तुहे तक कुकुरन पूछत, हाँ। हाँ, तोहर बेटउआ जैसे लागत बा, बाय नहीं हूर का पारा, तोहरे बेटउआ हती तरसी रहन हम। का करे तरस खाई लिहे रहिउ, का करे कई लिहे रहिउ, हाँ? अरे हमार करम फूटा रहा कि ये घर में आई गए रहन। करम तोहार नहीं, करम हमार फूटा रहा, दैया रे दैया, ऐसन पतोह पाई गए झगड़ाऊ। हाँ, इतनी झगड़ाऊ तो आज तक जिंदगी में न देखन कउनो पतोह है, एकदम अपने मन का है। रे दादा, कानी का माई बाप सिखाई सिखाई भेज दिहे रहिन, तीन आए बाटी, तीनों तीन लोक के बाटी, हाँ। ए हे, हे बूढ़ा, ज्यादा हमरे माई दादा तो चढ़ी भरना, हाँ। तोहरही सरापल हमरे माई के लाग गए, हाँ। हमरे माई के तबीयत खराब होई गए, तोहरही। अरे बूढ़ा, जवन तू कहि दियालिउ ना, तवन सही होई जाला। अच्छा, अरे तू जब से हमरे घर में गोड़ धरो, तब से हमरे घर का नक्शा बदल गए, हाँ। कैसे रहा हमारे घर, कैसे होई गए, रोज टूटू मैना, टूटू मैना, टूटू मैना हुआ रहा। तुहे हमें कानी कवन हमसे जलन बा बूढ़ो, हाँ? का जानी कवन जलन रखे लियो हमसे कि हमरे ना लड़कन के बारे में नीक सोचा, ना हमरे बारे में नीक सोचा, बुढ़ंचौ नहीं काए। अरे रुका, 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 ई का होत बा तोहरे लोग के, ई का होत बा तोहरे लोग के? यहाँ से घुस के ना 2 मिनट खत्ती तो तोहरे लोग तो मारू महाभारत चालू कई दिहू। का भे पतोहा है? का भे? का भे? तोका काहे इतना बोलत है? काहे इतना लड़त है? ते कमनी बात ही होई गए, ते जात रहे अपने नैहरे जा। ए भा, हम तो जाता ही रहेन। हाँ, ए जौन हुआ ली नाई कि बिलार रास्ता काट दिया, हुए वाली हाल करे बाटी अम्मा, हाँ। एक एक बात सुनावत ही, एक एक बात सुनावत ही, बाप रे बाप, पूरा जाए के एकदम करिया जब छुआई जात है, हाँ। ऐसन दोनों जनी के बारे में कब्बन बोली है, जैसे हमरे बारे में बोले नहीं है। जा, जा, जा बहिनी, जा, जा, ते एकर बात ना सुना कर, तोसे कितना दाई कहे है, जा ते, जा। और दे बनवरिया तोका बोलावत रहा, तोका बोलवही आए रहेन हम, तब दिख देखी थई महाभारत चालू बा, जा, जा, वो बोलावत बाटे, जा, जा, ते जा, हम एका संभाल ले, जा ते। ठीक बा, जाई त बाटी, गोड़ लागी थई बाबू। हाँ, खुश रहो, खुश रहो, जा, जा, जल्दी आए बहिनी, तोहरे बिना तो घर नीक नाई लागला ना, जा, जा पतोहा, जल्दी आयु बिटिया, जाओ। हाँ, हाँ, जल्दी आई बाबू, जल्दी आई। गोड़ लागी थई अम्मा। कौने मुँह से आए बाटी गोड़ धरे? खुश रहो, जाओ। ठीक बा, टाइम टाइम से दवाई ववाई खाई लिहा करो, जाइत बाटी हम। हाँ, कौन मेर बोल के गई है, देखो, जैसे लागत बाटे कि ये कितना महानी हमरे लोग का, हाँ। अभिन कितना बोल के गई से, काव काव नहीं उल्टा सीधा कह के गई से, अब देखो, इनका बस चला तो जहर माहुर दे दिए, हाँ, लेकिन देखा तुम्हें देख के कौन मेर बोल के गई है। बूढ़ा नहीं तो तुहू कम नाई बाटू, हाँ। यहाँ घुस के ना महाभारत शुरू कर देले, तू ही कुछ बोले होबू। हाँ, तो हमरे गलती नजर आवाला। हाँ, हमरे गलती तुम्हें नजर आवाला हरदम। भिलकी है ये, जा भिलका, हम जाइत बाटी।